तो तोर का छाती फाटत बा? काहे ना फाटे? तो ढेर बोलती। अरे बोली ना। हाँ, तो हम लतिया के कुटिया के ना भाई। आयो रे माँ। अरे मोरी माय मटिया। ये चाप के मार लाई। आई हो, कहाँ बाटे हो, बचाई ना। पूछत है कैसे रोती, तोहार वो पतिलकी हमें बने बने मारिस, हमारे गोड़वा टूटी के बा। तोहे मारिस? हाँ। बस में नहीं बा मोर मनवा, पिया गवनवा लई जाना। बस में नहीं बा मोर मनवा, पिया लई जाना। एखे भतार काटी बा ना, हमरे ओरी गोलियाई दे, कुरौनी लगाई दे, घूर लगाई दे। अब बतावा, बुढ़वा नाप के इनके छिनरू के जदवे देहे बा, तबहु इनकर नाई भारत बा। पता न केतना इनके जगह चाही, बेलसई बिदा हाथी अस शरीर लेहे हइन, उतने जगह ही माटत नाई बा इनकर। काउ कहबै करी, जौने माने कुल हक हिस्सा कुल ज्यादा लेहे बाटे भतार काटी, तबहु नाई आटा। जेठ बड़ी हइन, काउ कहबै करी, गाड़ी ले करतबै करत हइन। एके छिहत्तरी के। आयो रे माँ। हमें तू कमजोर समझे बाटे, छिहत्तरा। तू भतार काटो, तोहरे आटत ना बा, उतने ना रह सकत हो। हम तू अब का करे करती? ए भतार काटी, तोके इतना देहे हन बुढ़वा, बुढ़ऊ देहे हन, तब तो नहीं भाटत था। तब तो हाथ चचरात। तोर आटत नहीं बा, इतना बुढ़वा तोके दे के गा बाटे, हक हिस्सा हमसे ज्यादा में देहे बा। जैसे भैंस शरीर ले है, वैसे तोर आटत नहीं बा। पता न कितने जगह में फैलबी तैं। तो तोर का छाती फाटत बा? काहे ना फाटे? तो ढेर बोलती। अरे बोली ना। हाँ, तो हम लतिया के कुटिया के ना भाई। आयो रे माँ। अरे मोरी माय मटिया। ये चाप के मार लाई। आई हो, कहाँ बाटे हो, बचाई ना। आयो रे माँ। हे, हे, काहे हो, का होई? अरे, हे, हे, अरे, हे, हे। अरे, का हो गयो? आयो रे माँ। झगड़ा खत्म कर दे। का भैया, साईं, हमार भतार नाई बाटे, तेन हमसे लड़ा। हट, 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 नहीं, नहीं, नहीं। अब रहा दे, अब रहा दे, बस, बस, बस। आज इनका मनई बनाए देब हम। होई, होई। रोज रोज के झगड़ा खत्म कर देबे। का बतिया रहा है ये? अरे रानी बिलानू, हमरे हाँ, भैंसिया, बेड़ारा बा बाटे, नपवाए ले, समझी? रुक जाओ। हाँ, ते तो चाहते हैं हम छोड़ के भाग जाई। बात सुना, तोहन लोग देवरान जेठान हऊ, काहे आपस में लड़त हऊ? अरे एकर भरत ना। अरे देवरान कबो बियाहे जब औते हमार एकर करेजा फाट गए ना, तुरंते अलगे कई देस हम्मे। ई जेठान बा, का लखत हऊ? हाथी अस हऊ, तेकर मतलब हम खोखा नाई है, हमरो जीव बा। अरे चुप रह तू, तू तो इतना पातर छितर हो, कितना तेज बोलत हऊ हो। उ कम से कम नाई तो तोहार जेठान बाटी। हाथी अस हऊ ना, हमें कमजोर समझ के तबे धकियावत रहत हऊ। अरे, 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 नाही रहा दे। ए मोटको, ना तोहर रतिया में गायब करवाए देहे, ना उठवाए देहे, त कहू का? जानू? ऐसे ना कहल जाला। देखा, ये तोहार जेठान, उनका कदर करा। सोचत हम जीत ना पाए, उठवाए दे, आवे दे हमरे फलाने के। अरे, ई तो बड़ी तेज बा हो। अरे बहिनी, हमार जीना हराम करे बा, जीना हराम हमार करे बा। बन्ना एकदम करेजवा मूंग दर्रत, मूंग। बतावल, जितने भर ओकर औकात ना, उतना तो तुमसे उ लड़ी ना आवत। अब देखा बहिन, तू ही देखा। हाँ, देखा हो, कैसे पटरी खाई। अब वो देखत हऊ, समझावे लागे तो चल गई, अब का कही। देखा, ऐसे पटरी खाई, ऐसे बाजी पट्टीदार होत हैं। अब बाजी पट्टीदार के अब का कहबई करी, अब दुनो जनी मिल मिलाए के रहता तो ठीक रहत, एमन दूसर के का करी। अरे आओ देख रे भतरा ममोक सधवा के, आज ओसे ममोस निपटब हम। कहाँ रहत? वो नदी गड़गा होई कतौ। चला अच्छा तब। बतावा, सारेन बोलाए लेइहैं खेत जोते बिदा। अब पैसा सारे जब माँगे लागा ना, तो लगिहैं नौटंकी बतियावे। कहीं हमरे भइया ऊ काम अटका बा, हमरे ऊ काम अटका बा, का बताई, तो सरवा दिमाग खराब होइ गए। चली देखी मेहरारू खाना वाना बनाए बा कि ना, पहले खाए वाए लेई, तब ओकरे बाद आपन चलित है। या ना, बुढ़िया मर जात बा, ई बैठे बैठे टर, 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 खाली हमरे करेजा खात बा। होवे पतिलकी किहाँ तो दाल गलबे न करी, पतिलकी किहाँ जइहें तो डंक मार देई ऐसे। अब पेंशन पइहें, उहीं बिटियन के देइहें। अब तो एक थरिया खाए, हमरे किहाँ अइहें। बतावा बहिनी, फूटा करम हमार, हगनी मुतनी हम करी, पेंशन इनकर बिटिया ले, हमार कैसे बीती? इना कहिहें एक आध बेला उहुक में जाए खाए ले। खाई थरियवा बुढ़िया आपन ना धोवत, खाई थरियवा। ए, खाई थरियवा बुढ़िया ना बस। के भाई ना रे? अरे, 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 अरे। कैसन रोवत ही पागल? पूछत है कैसे रोती, तोहार वो पतिलकी हमें बने बने मारिस, हमारे गोड़वा टूटी के बा। तोहे मारेस? हाँ। अरे, का झूठ बोलते रे बेचारी, अरे खुदे 1.5 ग्राम के बाटे, उ तोहे मारी? अरे तोहरे पिलुआ परे मामा, तोहरे सुझात ना बा, ओकर तोहे ढेर देखात है, हमार तोहे कुछ ना देखात। चुप रह, चल, नौटंकी ना कर ना। ए, हाथी खुदे ओके वही मारो खम तो। हैं? एके मामा का कि मोतियाबिंद होई, ओकर ढेर देखात है, मोर ना देखात। का बतिया रहा बतइबी? उ बटोरत रही, हमरे दुआरवा करत रही बटोर बटोर। तोरे दुआरवा? हाँ। तो का भाई, दोनों की अपने दुआरवा हो ना, चाहे उ साफ करे, चाहे तै साफ कर, बात एक्के है। अरे मामा, त ओकर बेजहिया कबो त ले लेवा कर। का बतिया, बतइबी साफ साफ? उ कुल दुआरा बटोर के हमरे मुहारे पे कइ देत। बतावा, हमार लड़के बच्चा कैसे डोलिहैं? तो ओसे तोहे कवन दिक्कत है? तू साफ के फेंक देउ, तू और का हो? अच्छा, अब उ छोट होइके बटोरे, हम बड़ी होइके साफ करी। अच्छा, खड़ी हो, चली, खड़ी हो। देखी, दो गोड़ रख, खड़ी हो। हाँ, खड़ी हो। अरे, खड़ी हो रे। अरे, मैया रे, इतना तबे कहीं कम खियाई, तबे तोके सही रही। लेकिन पूरा एकदम, दवा जितना कमाई तो पूरा। अरे, तोरी जाए बे गोड़वा हो, माँ। चली, पलस्तर लगवा दी का राजेश की है? हैं? हाँ, वो पतिलकी उफारी पारा है। वही तोरे सा। नहीं, नहीं, बच्चा, बच्चा, वहीं तो चल लेंगे। ओहो, ओहो, ओहो। अब गए होत भैंसिया पानी में। हाँ, आज तो पतिलकी के ना समझाया, तो कि तो तू हमरे साथे रहे, कि तो तू पतिलकी के साथे रहे। का समझाई, बताओ, का समझाई? ओके कह दे, हमरे दुआरे जिन बटोर के करे, हमसे झगड़ा जिन करे, हमार हाथ गोड़ जिन तोड़े। हाँ। हाँ, ठीक बा, ओके समझाई दे, बस। हाँ, ठीक बा, जा तनी समझाई दा। समझावे दे ने, अगर ओके बताइब ने, अगर कल के वो बुलाए ली नेकपाल उकपाल, पुलिस उलिस बुलाए, अगर नपवावे लागी ने, तो ओकरे ज्यादा निकली रे। सच्ची? हाँ, तो चुप मार के रहा कर, समझी ने? अरे हमारे मनसेधू, हम ना जाने तू हमरे बारे में इतना निक सोच। देख, जौन हो कि ने, जौन बचा रहा, जौन हिस्सा ने, वो आधा बेचाई के बाटे, समझी? और ओकर वाला भाई पड़ा है वैसे। हाँ, तो इसे मिल बांट के रहो बस। जाए तो तू बताया। हाँ, तो खाना दे, चल। चल। चलो। अरे, तोर गोड़ा सही है? ये देखा, कितनी नौटंकी बाज, बतावा। हाथ गोड़वे हमार खमच के तोड़ देने, एकर तऊ नौटंकी रहा। चल। ए भैया, ए भैया, ए भैया। अरे ए भगवती गाड़न, कउनो बसिया वाले नाहीं रोकत हैं। बतावा, जैसे लगता हम भाड़ा ना देइत हैं, नदी गाड़ू के चला गएन। एको रुपया का भाड़ा ना देई, चला गएन जवन। का जनी कवन बहिलंडवा के मुँह देख के निकली बाटी घरे से, एक्कौ साधन वाले रोकत नाई बाटेन। अरे बतावा, हम भाड़ा न देइत, नई नेवर दुलहिन है, तबौ ना नदी गाड़न मोहित होइके रोकत हन। का जनी कवन टनकावत बाटे। एनहू पतन का नदी गाड़ू फोन करत हन। भगवती गाड़ू हक हिस्सा ना गन बंटवाए के जाई, चला गन परदेस। हेलो, का हौ? का गुस्साई ना, तोहार कर्तव्य गुस्साए लाए बाटे। तू ऐसे कई भूज के गा बाटा, रहा इहाँ तबो भूजत रहा, चला गया तो तोहार भौजी भाई के भूजत हन हम्मे। ज्यादा बोला जिन, जात है नेकपाल बोलवाइब और नपवाइब, समझा? दिमाग जिन खराब करा हमार। जहाँ बाटा इज्जत से पड़ा रहा, तोहरे बस के कुछ नाई बाटे। पढ़े लिखे हैं नाई बकचोदऊ, किस्मत ही फूट गए हमार तोहरे साथे। पैसा भेज दे 10,000, 5,000 नेकपाल वाले के देवे के बाटे, और नपवाइब, बटवाइब और तुरंते देवाल उठवाइब। अब ऐसे चली ओली ना, झगड़ा लड़ाई हम ना कि चाहिन रोज के लेबे। अरे ये पतरको, कहाँ जात हो? हाँ, आई गए, अच्छा करा। माई तोहार रुका, तोहार भैया हैं। का बतियाइबा भैया से? रुका रहा, हम बतियावत है, फरियावत है। के हो, के हो? तोहार भैया हैं। भैया हैं? ई बतावा भैया, तोहार मेहरारू हरदम चढ़ के हमरे घेघा पर मारत है, हमार नटई चाप देले हैं। एकरे बाद लाते मुक्का हमें इतना मारे बाटे, हमार कुल साड़ी फाड़ जाए, हमरे इतना अंदर अंदर घाव लग ग बाटे। जात है, केसव करब और नेकपाल बोलवाइब, नपवाइब ही लागे। देखा, झूठ मत बोला, इतना बढ़िया तोहार साड़ी बा, ना लथरान में ना पथरान में, ठीक हो? अरे तोहे अपन में आपन दही केहू कहत नाहीं कि हमार दही खट्टी बाटे। चिल्ला मत, ठीक हो? वैसे भी हम ओके ना हम जात है नेकपाल बोलावे। अरे नाही, ऐसे मत करा। जनते हो घरे खाई कौन बाहरी थोड़ी नहीं जौन जात नेकपाल पुलिस बोलावे, समझू? यहाँ लड़ाई ना करे हो। हाँ, तो तू घरे खाया, तू समझत ना, तोहार मेहरिया नाहीं समझत। जाए दो, हम ओका मोटकी के ना समझाए दे, तू टेंशन मत ले, आज के बाद कौनो बात सुन लो ना, तो जमाना तवन, ठीक है ना? पक्का ना? पक्का। समझाए दिया, झगड़ा मत करी हैं। और तू टेंशन मत ले, हाँ, जौन पिछवाड़ा जौन घर ना, जौन धनवा ना बोए है, हाँ। इतकी तो है हम जौन की हमें से ऐसे ऐसे अधिया देब, ठीक ना? हाँ, थोड़ से दे दिया भाई, खेत कियारी देहे ना बाटा, हम संतोख मार के बैठी, तेकर का मतलब हम पागल है? अरे ना है, ऐसन बात ना, अरे उ पागल है। बुढ़िया, उ बुढ़िया पतन कहिया निपुरी भतरा काटी, ई निपुरी जाते ना कुल की चाहिए फाइनल हो जात। जनते हो जौन मोटकी बैठा ना, ओकर होइ गयो मोट बुद्धि समझू, जैसे खात पियत है ना, काजू बादाम लाई देस ने। का करे काहे खियावत है इतना? का बताई? कइयो दिन ना तोहूँ कुची और मरवाए के ना पक्का पिटवाए दे, जवन सज बज के इतना रहा था लाली लिपस्टिक। चला, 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 चला। हाँ। अब ज्यादा ना, हाँ, आवा। जा तू, हम तोरे साथे ना जाब। दुनिया देश अब देखी त का कही, जेठौतवा के राखे पटाए बा। अरे केहू के मुँहे में लगाम थोड़न बाटे। जाए द, हम जात है अपने घरे दुआरे।